ए छोटकवा। हाँ भैया। हम जात हई कचहरी। हाँ। कुछ काम बा। अच्छा। तोरे भौजी के बड़ी तेज तबीयत खराब बा। अच्छा, अच्छा। जाके उन्हें दवाई देवाई दे और जवन कुछ कहे खरीद दिहे। ठीक भैया, जात हई, दवाई देवाई दे, जवन कही कुछ खरीद दे। हाँ, अपने मलकिनियो के ले लेहे। ठीक बा, ठीक बा। ठीक? ठीक बा। जो, हम निकलत हई। ठीक बा। नंदी गाड़ू जात हन भौजाई के दवाई देवावे न, चलत है बहन, हम चबिये चोराई देत है, देखी कैसे जात हन, हरदम जौन भौजाई कहा करत हन न। हे मलकिन। का हो? ई हम चाबी रखे रहे, चाबी ना देखात बाटे, तनी चबिये द फट से, दवाई देवाई जाब। हम जानी त ना चाबी, हम कतौ धरे होबा, भुलाई गयो होबा। अरे, यहीं रखे रहे, यहीं देखत बाटी, बटबई ना करा, यहीं त रहा। हम कहत है ना धरे है हम चाबी। ना बाटे? नाही। चला, तब कौनो बात ना बाटे, लगत दिमाग गड़बड़ाई, कतौ और धई दे। चला, ठीक बा। चबिये अब चोराई दे है, देखी नंदी गाड़ू कैसे लिया जात है भौजाई के अपने। ए माई। का बेटवा? एक्को चाबी और रखे है का? नईकी गड़िया जब खरीद के आए रही, एक्के चाबिया जौन हैंगर पर टांगे रहे, कानी का हेराई, मिलते ही ना बा। ना मिलत? नहीं। हे बेटवा, पता ना धरे है कि ना, चली देखी हेरी। हाँ माई, लपस हेर के दे, जौन भौजी के दवाई लिया जाए एक बार। अच्छा, भौजी के दवाई लिया के जाबा? हाँ। तबई कहे का करे चाबी हेरत है, जात है हेर लियावत है। ठीक बा, जा। ए बेटवा। हाँ माई। हला, एक ठे चाबिया धरे रहे, ये रही, ला पकड़ा, हथवा हटावा। ठीक माई, जात है। जा ले जा, ले जा दो। का भा तोहरे भौजी के? तबीयत खराब, पेट ओट पिरात, बुखार उखार बा। अच्छा, अच्छा। तो ले जा, दवाई देवाई दे, बड़ा घाम तो होत बा, जल्दी ही आया। ठीक माई, जात है। हाँ, जा। घर में काम धंधा करे की बात आई है, और उनका पेट पिराई है, बहुत परेशानी आई है। चला भौजी, बैठा, फटाफट ले चली, दवाई देवाई दी। तोहई त एक ही सोने के देवर हमरे बाटा, जना लियाए चलत दवाई दर्पण देवाई देत है। भगवान करे ऐसे देवर सबका मिले। हाँ भौजी, चला। चल फट से। अरे, चाबी त हम चोराए दे रहे हैं, तबो का जानी कहाँ से चाबी पाइन, लिया के चला गए हैं। हर रोज सजी रही हैं, एकदम तैयार करे रही हैं, कहिहैं, "चला भैया, चला, हम चलत है।" दन से गाड़ी उठाइए, लिया के चल दई हैं। आवे आज नदी गाड़ू, इन्हें हम बताइत है, जौन हरदम माई के लिया के जात हैं चारू ओर ने, इनसे हम मिलित है। हम सोचित है न, कहीं डैनिया हम अपने बस में न कैले, हमें छोड़ के वही के माने जाने लागे। भौजी। का हो? टाइम टाइम से दवाई खाए, जैसे डॉक्टर कहे बाटेन। हाँ, हाँ। हमरे बड़ा तेज मैदान लाग, बजरिए से लाग रहा, जाती हम मैदान करे। जा। डॉक्टर इतनी महंग दवाई दे देहन, का हम बताइबे करी? दवाई डॉक्टर बड़ी महंग। ए दीदी। का हो छोटका? हम कहत है आराम आराम से तोहन लग गए रहन न। दवाइये के? हाँ। हम तो कहे रहनी पूछत हऊ का आराम उराम भा तोहैं। ऐ कहाँ ना? नहीं, हम कहे दवाइये के आराम से लग गए रहन न तोहैं। हाँ, आराम से तो लेन गए रहन, तब का आराम से न ले जातन का? हमें लिया के जात हन न, कतौ खंती में कुदाई देइहैं, गिराए पराई देइहैं, कतौ जाए ट्रकिये उरकिये खड़ी रहे, ओहमे लड़ाई देइहैं। हमें जहाँ न तहाँ कुदाई देत हन, तबे हम पूछे लागे, हम कहे देखी तुहू के कतौ गिराए पराए त ना रहन हैं। हमें गिराइहैं पराइहैं, अपने गाँव नंबर 1 गाड़ी चलवार हन, तू तो आ जाऊ है। हम तो आज दसहन साल से उनके साथे गाड़ी घूमत है, एक चूटी उनसे नाहीं मारी बे, हमें गिरे परे के बात करत हऊ। उनके संगे जात हूँ ना, हमरे डरे लागत है, कहीं गिराए पराए न दे। उनके चलावे ना आवत, तू का जानी कैसे कहत हऊ कि उनके चलावे आवत है। हाँ, हाँ, गाड़ी कबहू बैठी हऊ, बैठी नहीं हऊ। पता न कैसे कहत बाटू, ओ कानी है, इस गाड़ी नचाई दे। हम तो यही कहब दीदी, उनके संग जिन जावा करा ना, कब बिहान के हाथ गोड़ गिराई तोड़ देइहैं, तो ये कहबू तोर भतार तोड़ देहे से गिराई के हमें हाथ गोड़। हाँ, हाँ, कहबे तोर भतार। आज तोहर बियाह होइए, आई गयो, भतार वाली होई गयो। जब से हम आई है, तबे से हमरे साथे उठत, बैठत, खात, पियत, दोनों जने भाई बहनी के नाई हम सब रहित है। जिन जावा करा, जिन जावा करा। जब ऊपर वाला जवन लिखे होए ना, उहई होए। उनकी नाई गाड़ी तो केहू नाई चलावत। अरे, हमें लिया गरन एक दाई जेसीबी से लड़ाई देहन, ओते हम मरे से बचे। कहत हो कि गड़िया बैठत हो, डांस करत हो ही बैठ के, कैसे डांस वांस ना करी। एक दाई गिराई दे रहन, वहाँ खंती में कुदाई दे रहन, हमार साड़िये फाट गया रहा। गए तब दूसर साड़ी ले, तब दूसर पहिर के हम आए। तोर करमवा ही खराब बा, तू लागत ना सोढ़ाई हऊ। हमरे साथे ऐसन कभऊ ना होता जानू। देवर हन देवर, किस्मत निक चढ़ाई के आई। आजकल के एकर देवर गाड़ी बैठा के घुमावत है, भौजी सोझे कहता ही नहीं है, मुँह टेढ़ के घरे में चला जात है। हम तो ये कहब बहिनी, उनसे बच बचाए के रहू, ना बिहान के गिर परबू तो हमें जिन कहू। हे बहिनी, हम तोहे कुछ न कहब, जा, संजोग है, तोहर संजोग गड़बड़ रहा होत, गिर पर गइन। देखा निकिया बिरे सवाचत हइन हमका, पता न कौने साइती लिया गरहन, कौनो छींक ऊक देहे रहा होए के जान, गोड़े हाथे में बज गइन, गिर गइन, इनकर जीव कांपत बाटे। इतना छोट जीव न करे के चाहे, जवन होनी हेरे तवन होए। देवर हमार इतने एक दाईं एक आखर कही तैयार होइ जात हन त काहे न जाए। अउ मनई कामे कामे सब फंसा रहा त केहू कहता केहू साथे चला जाए। कहो हे, भौजी तोहर आज शिकायत करत हिन, तो का करा उन्हें लिया के जात है दवाई उवाई के? हम कहे थे कि जिन लिया के जावा करा, उन आइ के शिकायत करिहैं, हमोस करिहैं, हमोस करिहैं। और कहत रहिन कि हम जौन पैसा लेके जाइत है, कुल खर्च करवाइ देइहैं, कहिहैं हम ई खाबै, ऊ खाबै, दुनिया भर बताइ देइहैं आइटम खाए बिना के, और वही में हमार पैसा कुल खतम होइ जात है। ऐसे बढ़िया अगर न जाए तो हमार पैसा बचा रहा है। अरे हमार भौजी हैं जौन और शिकायत करत हैं तो का, हमार भौजी तो हमार बचपने शिकायत करत हैं। अरे भौजी, बड़ी भौजी जौन हम महतारी समान होत हैं, बड़ी ना भौजाई। कहाँ दुई ठारी होता है, हमें लड़ाई दे होते न, तब तक हम चली गए होइत, का जनी कौने घूरे घाटे। अरे कहा है, कौनो दिक्कत ना बा, भौजाई हैं, निक बेकार कहा चाहे जौन कुछ भी कहा है, और लियाई के रही उन खियाही त का पड़ोसी खियाए, बहुत अच्छी हमार भौजी हैं, कौनो बात ना बा, जौन कहिन कहा है। कहा दे, हम तो कहे था हम बाटी तो उन्हें जी ना लियाई जा। अरे काहे ना, जब शिकायत करत हिन त। जहाँ जहाँ कहीं तहाँ तहाँ लियाई, जब शिकायत करें चाहे कुछ करें, हमार भौजाई हैं। अब बिहान का वही कौनो छिनैती में लगाई दें तब का करबा? अरे लगावे कौनो बात ना, ई कुल हो जात रहत है। बझाई दें उल्टे। अरे बझावे कौनो टेंशन ना, तू जा अपन काम करा, हमें आराम करे जा। हाँ हम जात है, ये है का बतावे क्या? ठीक बा। भौजी हमारे इतना अच्छी हैं जौन हो, भौजी नहीं दुनिया में ऐसन भौजी कहाँ होई। अम्मा। का दुल्हन? सोमवार के हम बरत उठवइया है। हाँ। हम कहत है कि साड़ी मंगाई दे तू पहिरे बिना के। साड़ी मंगाई दे? हाँ, 2000 के। अच्छा, तो कहो दुल्हन, तू भूखी रहबू का? भगवान कहे हन कि 2000 के साड़ी पहिर तू पूजा करा? हे अम्मा, हम कहे तनकी बढ़िया रहे, बढ़िया के सही रहे, वो साड़ी ना के लंजू पंजू रहे, साड़ी ना निकले रहे देह पे। अच्छा, अच्छा, 400-500 के साड़ी से पूजा कर सकत हो। ऐसन बात ना आई बा कि 2000, 1500, 3000 के तू साड़ी पहिरे तबे पूजा हो। नहीं अम्मा, हमें बढ़िया साड़ी चाहे, हम ना जानी 2000 के हमें चाहे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, चलत हई बेटवा कहित है, इतनी बेला आरती शक्ति ना आई बाटे, 2000 न रहे त न पूजा होए। जा, कौनो बात ना। चला ठीक बा, हम जात हई मंगाई देबो। हे बेटवा, हे सुना, हियाँ आवत। का माई? कहत हई ना। हाँ। तोहार मेहरारुआ व्रत उठाए बा सोमवार के, भूखी बाटे, ये मांगत साड़ी। हाँ। जा ओके 2000 के साड़ी लेत आवा, दे दे, पहिर के पूजा करे। का रे माई? का? मलकिनिया के हरदम 2000 के साड़ी चाहत है, कतौ बहनियौरे जात हईन, कतौ नैहरे जात हईन बियाहे में, कतौ बर्थडे में जात हईन, उन्हें हर महीनवा 2-2 हजार के साड़ी चाहत है। अरे भौजइया कुछ बनत है कि ना है, उहो कबो साड़ी मांगत है। ई तो बात सही कहत है बेटवा, उ तो कभा कुछ नाय मांगत, एक्कौ दाईं नाय फरमाइश करत कि हमें ई चाहे, ऊ चाहे। जब फरमाइश रहे तोहरे मेहररुए के रहत है। हाँ, तब ऐसन थोड़ी होइ चाहे, भौजियो के साड़ी चाहे। चला ठीक है, तब देत हई पैसा, जा लेत आवा। एक ही भौजियो के अपने लेता, एक ही मेहररुओ के। हाँ, तो माई कितना देत है? अरे बेटवा, दे देत है ये 3000, 3500। हाँ, तो 3500 दे देत है, 1500 के साड़ी मलकिनिया के ले आई, 2000 भौजी के ले आई। ठीक है बेटवा, जा, तब लेके हम आवत है पैसा, जा अंदर। ठीक माई, जो फट से पैसे लेके आओ। हाँ, हम लेके आवत है ये, जा उन्हन के परसंद के साड़ी ले जा। हे बेटवा। हाँ माई। हला, 3500 रुपये ही लिफाफा में बा। हाँ। जाए के अपने मलकिनिया के तनकी कमई दाम के लिहा। ठीक माई। भौजइया ना कभो मांगत जांगत, अच्छा बढ़िया साड़ी ले लेबा त कतौ आए जाए पहिर के। ठीक माई, जात हई। भौजी के 2000 के और मलकिनिया के 3500 के लेके आई। मलकिनिया के तो 3500 के। अरे नहीं, मैं भुलाई गए, मलकिनिया के 1500 के और भौजी के 2000 के। हाँ, हाँ, ठीक कहा, जा। हाँ, जात हई। ए भौजी। का बिट्टी? कलिया जौन भैया के साथे गड़िया बैठ के गए रहो ना। हाँ, दवाइया के? हाँ। का करी बहनी, बेराम आराम रहे, जाइत ना, इतना बढ़िया देवर हन लिया के चला जात है। छोटकी भौजी गरियावत रही। गरियावत रही? हाँ। का कहत रही? बहुत उटांग पुटांग बोलत रही। आ बोलै दे, सोई ओई के उठी रही होइहैं, कौनो बाजा बिगड़ा होए उनकर सबके। पति पत्नी है, नस कटेढ़े रहत है। भौजी, हमसे बर्दाश्त ना होत रहा, लेकिन माई खड़ी रहनी, यही नाते बोले ना। यहाँ तक तोहरे नैहरे वाले के गरियावत रहेन, तोहे बहुत गरियावत रहेन, तोहरे भाई भौजाई गरियावत रहेन। हे बिट्टी, जाए दे, जे जवन बोले ने ओकर सुन ले, सुने वाला बड़ा होत है, बोले वाला नाय बड़ा होत है। बोले देवा करा, तू कुछ जिन बोला करा, नाय त कहिए ने, ए बड़की भौजी कोर से बाजत ही। का जरूरत बोले के, कुछ जिन बोला करा। उनके उतना ही दिमाग बा, अपन बोलत हिन, बोले दे। ठीक हो भौजी, कौनो बात ना। जाए दे, केहू कुछ कहे त हमसे जिन बतावा करा, हम कुछ कही केहू जिन बतावा करा, जानो, ई गलत बात है। गरियावे देवा करा, आड़े भगवान सब गरियावत है। ठीक हो। हाँ, जा खाए लू, खाना धरे है किचनवा में। देवर हमार भाई नियन मानत है और देवरान हमार बहिन नियन मानत है। ये ननद है, इन्हें आन के घरे जाए के बाटे, सोचत है लुक्की लगाई दे तब जाए। बियाह त कैसे होई बा, इन्हें दोंग देवाई खेदिन देबै। यहीं रहिए, हमरे ओकरे बीच में झगड़ा लगवाए के अलगौझी कराई देइहैं, इनकर जवन चाल बा। नाई जहाँ के बात तहाँ छोड़ देई। उ हमें गरियाए, खाना बनवत है, लिया के खटिया पे देत है, नहाइत है, हमार धोतिया धोइ देत है, बिना हमार बार झारे आपन बारे नाई झारत। पहिले हमें रंग ना लगाए, तब अपने रंग ना लगावत है, उ हमें गरियाए। इनके जलन होत है, कैसे दुनू जनी पटरी रहत है, लियावा झगड़ा लगाए के दुनू जनी से फायदा उठाई, दिमाग लगावत हैं। मलकिन, ये दू साड़ी ले आए हैं। दुइ ठे लइके आया है, इहे नीक बा। हला। कवन? इहे। खोला देखी। ई तोहार साड़ी ना हव। कैसन हमार ना है? ई भौजी के साड़ी है, ई तोहार साड़ी है, ई वाली। ई भौजी के साड़ी है, ई भौजी के साड़ी है। अच्छा, ई बतावा, जब हमार साड़ी आए, तबे भौजियो साड़ी आए, ओकर पहिले ना आए सके? काहे ना आए भैया भौजी के साड़ी? तोहें अड्डे बड्डे, नैहरे जाबू, बहनियौरे जाबू, तमाम कहाँ कहाँ जाबू, हर एक जगह तोहें साड़ी चाहे, त का भौजी क ओइसे एक साड़ी ना आइ सकत? उन तो मंगला ना रहने, उन्हें जवन साड़ी लेके आया है। मांगे रहिन या ना मांगे रहिन, ओसे का होत है? उन्हें पद बनत है। चुप मार के हला, ये साड़ी जवन है भौजी के दे दू, ये साड़ी तू ले लू, ले जा दे ना बा। चला ठीक बा, जोड़ काटत है। हाँ ठीक बा, जा, पर्स दे दे। इतना निक साड़ी इन्हें माई के लेके आए हन, चलत है कि इहो साड़ी निकाल के ओहे मन पुरान साड़ी भर के दे देबे उन्हें। आए हन बहुत साड़ी पहिरावे निक के, भौजी वाला भा। हाँ, चलत है अभी ये दे दे। हे, नींद मारत हो तनकी, हे देखा, या साड़ी लेके आए हन तोहर देवर। साड़ी? हाँ, तो हाँ। ई कवन रोगही साड़ी लेके आई हन बहिनी? ना नई बे, ना पुरान बा। तबे कहित है उनसे, उनसे जिन कुछ मंगावा करा, उन ना निक लेके आउते हैं। तू अन्ना से उनसे हरदम मंगावत हू। कहो हे बहिनी, दरुआ भांग त ना पीतेन कि पैसा देहे रहे कि पी खाए न्यान गन्धौरी साड़ी कम दाम के लेके आने, ऐसो तो हमार देवर ना आई हन। और जिंदगी में पहली बार ऐसन साड़ी लियाए हन। अगर हमरे कम पैसा रहे, अपने जेब से पैसा लगाए के अच्छी अच्छी साड़ी लिए के आवत रहे, पहनी त एक दाएं सब देखे कि तोहार देवरवे लायक बा, तोहार मनसरुए झंड बा। हे बहिनी, तबे हम कहित है उनसे कौनो चीज जिन मंगावा करा, जिन उनसे बोलौनी करा करा। उन अब सही ना हन, पहले रहेन है, अब ना हन, अब बदल गए हन। अब हम जब से आए हैं ना, अब लागत है हम ही पे ज्यादा ध्यान देत हैं। ऐसन कौनो बात नाई है, हम भौजाई है तो भौजाइये रहब, तू मेहरारू हो तो मेहरारू के तोहे मनबे करी है। काहे बदल जही, लागत दुकनिया वाला ठग ले। तू ना आज कौनो काम की हो। नाही, हम ना कौनो काम करे, हम का करे करी? अरे वो नहीं लेके आए हैं। कहे वो बुढ़ात है, पुरान होत है, ऐसे ही कलर उन्हें ली है, ऐसे तो नहीं कहे रहू। ए, का बहिनी, अब ये कहबू, हम का करे कही, नदी गाड़ू ऐसे है, जैसे तू लेके आवत हैं साड़ी। कलर हल्का हल्का पहने थू, ऐसे हमहू बताई दे होबू। हम ना बतावत है, अपने मन ने लेके आए हैं। देवर हन के देवरे पूछ नदी के गाड़ू, ऐसन कभू साड़ी रूप कपड़ा ना लेके आवत है, अनहरा तो ना है, कन्हरा गया बाटे। कायदे साड़ी रूप कपड़ा ए बहिनी, इस तरी जिन बोला, जब तोहे ना जामा तो उनसे का करे कौनो चीज मंगावत हो, उनसे जिन मंगावा करा। इस तरी जिन बोला, उन है। अच्छा, अच्छा, मनसेधू वाली है, उ छुई के तोहरे नदी गाड़ू रच के काहे ना छुई जाए? हाँ, लोटा के लोटा दूध ठकेलत रहे हम, तब ना छुई गयो। ऐसे ना गदहा भाहन से बाटी। हाँ, गदहा कह दे तो उन्हें जौन तौने बोलबू। अच्छा, अच्छा, ऐसे लागे सास हमारा मार दनकत हौ। इहे रोगही साड़ी लेके आई है, उन्हें बढ़िया पैसा दे रहे। उन्हें हरकी था कि जिन लेके आवा कर कौनो चीज, लेकिन तबो ना मानते। हरकत हो? कैसन तू हरकत हो? काहे ना हरकब, जब तोहर पसंद ना आवत त हरकब ने? अरे पसंद त हमें आज ना आई है, लेकिन तू काहे पहले हरकई लाग रहो? हमें तो लागत कौनो राज रसे हो तू इनमें। का करे हम राज रहे? ना, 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 तोहरे मन खोले जे तोहे पहिना, हम ना पहिनब। हम का करब पहिर के? जब लेके आए हम जाओ नहीं मिला, हम का करब? तोहे पहिनावा ले जा। ऐसन देवर हमार साड़ी कबो ना लियाइबे। का जानी कैसन मूड खराब बा, का झगड़ा उगड़ा कहे रही, का लागत है। का जानी कैसन गड़बड़ाई के रोगहा रोगहा कलर साड़ी लेके आई है। ए मलकिनिया, का हो, का बोलावत है? अरे जानत ना हो, अरे अपने पड़ोसी राम झरोखन के पतोह आए हैं, उनके घर, उनके घर गए हैं, दोंग आए रहा, तो हम देखिन कहिन भैया जौन है लड्डुआ तोहरे घरा ले जाई खोए, इससे अच्छा तू आए है तो लड्डुआ लेहे जा, का करे हम परेशान हो, बूढ़ ठेल है। हम कहे हाँ सही है कहा तो लावा दमावा लेहे जाई, का परेशान होबू। तो ये जौन है तीन ठे लड्डू दिहिन है, हला दुई लड्डू तू खाई ले, एक लड्डू दे दे जौन है भौजी खाई ले, और माई खाई ले, और बहिनिया खाई ले। हम कहत है, एको लड्डू न देब, हम कुल खाबै। अरे, ई का तू बोलत हौ, पगलाई जिन करत हौ। अरे, कम से कम दुइ तू खाइ ले, जवन हौ, एक हम सब खाइ ले, माई खाइ ले, भौजी खाइ ले। हाँ। ले दुइ खाइ ले, एक जवन हौ भौजी के दे दे। हम कहत है, कुल खाबै। अरे, ई का बोलत है रे? कुल खाबै, कुल खाबै। भौजी के हम एको न देब। काहे न देबे? केथा बिना? भौजी हमें पाले पोसे सियान करे, जौन इतना बड़ा करे, हमार शादी बियाह करत, अब भौजी के तैं न देबे? कैसन तू भौजी के हिस्सा लगावत हो? ऐसे साड़ी लावे के है तो साड़ी लेके आया है, हमें 1500 के लेके आया, उन्हें 2000 के लेके आया। अरे तो और ऐसे दवाई जात रहे, उन्हें दवाई लिया के हम चाबी चोराई दे, तब अंत में ना लिया गया है। हम कहत है, हाँ। वही दिन ऐसे हम लिया जात रहे, उन्हें दवाई के चाबी चोराई दे, अंत में दूसर चाबी लेके लिया के चला गया है। अरे और फिर वही दिन हम साड़ी लावे के कहे, हमें 1500 की साड़ी लेके आए, उन्हें 2000 के लेके आए। अरे तो काहे के उनसे नाता लगावत है? हरदम तोहईं 2000 के लेके आए थे, एक दाईं अगर भौजिए 2000 के पहन ले तो कवन बड़ी बात होई? जो भौजी ना हो, माई हो, माई हमार। नदीगाड़ू साड़ी लेके आया है, मैं अंत में बदल के उन्हें दूसर देवे के है। अरे करे तो हमरे भौजी के संगे इतनी बड़ी गद्दारी करत है। काहे ना करब? हमार भौजी ना हो, माई हो, माई। हाँ, माई है। काहे उन्हें के लेके रहा होता है, लागत बा हमारी जन उन्हें रखे है, तब अरे लेके आवत है। बाप रे बाप, ई कवन जो लगावत है रे? ए छोटका, जबान पे लगाम लगाए के बोलू जानू, लड़कियां समझी थे। तू का बोलत है रानी, होश में हो कि नहीं? काहे ना होश में है? का करे लेके आवत है कुल? तोहरे मन में जितना छल कपट ना, आज सुबह तोहरे भतारे से हम बोलब ना, हाँ, बोलू जिन, बोलू जिन, हम तो वो चाहत है कि जिन बोला तू। अरे हमरे भगवान रे, सोच समझ के बोला कर, पढ़े लिखे हो, गोबरई हो एकदम। हाँ, गोबरे है। बतावा, एक दाईं हमें बिना ओन्हे महंगी साड़ी लेके आवत है, हमें सस्ती लेके आवत है। अच्छा, बोला डोला बिना तू इतना जरत रहो कि देवर भौजाई में का मतलब से इतना पटरी रहा था। ई ना सोचत हो हमार घर कितने प्यार से बाटे, बहरी मनई देखे में अच्छा लागत होए। हरदम जहाँ उसकाए रहब, तहाँ उसका रहिए। और हम कहब तो एको वक्त सुनिए नहीं। अरे चुप रहा। अरे भौजी, हमें ये जरा थी, हमार मेहरारू ना हो, नागिन हो, नागिन। काहे जाए के लेके रहता वही? जा, काहे लगे आवत है? तू इतना ही आगे बाटू, जस बाटू बनी रहा तू। तू डोले बोले के मारी बतावा, साड़ी बदलत बाटू, लड्डू ना देवे देत हो, चाबी चोरावत हो, दवाई दर्पण न जाई हो। काहे न बदलब? काहे न माने करब? हाँ, तो है नोखे में, दुनिया में तखी मेहरारू हो, और कहाँ देवर भौजाई से कहाँ बोलत है? हो देखा, एक एक लोटा दूध हम पियावत रहे, जगाए जगाए हम खियावत रहे, के खाए, के नहाए नहाए बा, सबका हेर हेर देई थे खाना पानी, त रखे है। सोच समझ के बोला कर, हमरे भतार ना बिने भतारे खाई क्या? एक असील खो ना तो हमरे भतारे से बोलू जी। ए जा तू, हाँ। तोरे भतारे से बोला जी, रूरा ना परा बा, हमरे और देवर हन, सास बा, ननद बा, भतार बा, लड़के बच्चा हन, बोल के ना रह लेबे। हाँ, जा। अपने मने के पाप अपने मने धरे रहा। काहे? नहीं भौजी, तई के जिन कर। अरे ना, जिगर मार का दवा बतवा फूल गया। भौजी। नागिन बने का है, ऊपर से लीपे मन बढ़ाए बाटा। हमार मन से तो होत नहीं भौजी, फेंक दे तब तक। चल तो ना। हाँ, हम जी देवा। हम हूँ। भौजी, तीनों लड्डू लेता। जाने कि नहीं? तकले फोड़ दे तोहार। मम्मी, हमरे बुखार बा। सही में बिटिया, तोहरे बुखार बा, चला हम डॉक्टर के दिखावत है। आपके बच्ची के शरीर में 2 पॉइंट खून है, जल्दी जल्दी 10 पॉइंट खून की व्यवस्था करनी, ये बचेगी नहीं, वरना हम गारंटी वारंटी नहीं लेंगे। डॉक्टर साहब, पैसा तो ना बा, चलत है, ये अब व्यवस्था करके आई थे, तब चढ़वाई थे। तब लेके जाओ अपनी बच्ची, हमारे पास मत आना। ये लगभग ज्यादा दिन का मेहमान नहीं है, अगर 2 दिन के अंदर खून नहीं चढ़ा तो ये बचेगी नहीं। चला ठीक बा डॉक्टर साहब, हम जल्दी ही साहब, खूनवा चढ़ाई दे, हम व्यवस्था बनाई देब। पागल हो क्या? बदतमीजी मत करो, ले जाओ। ठीक है साहब। रुका मलकिन, सार राम के फोन लगावत है, तोरे भैया के देखी का कहत है। लगावा। घंटी जाता। हेलो। हेलो। भैया। हाँ। अरे हम कहे 2 लाख व्यवस्था कर देता भैया, नाहीं तोहार भैनवा मर जाए भैया। देखा, मर जाए चाहे जी जाए, हमें कौनो मतलब ना। बियाह शादी के हम फुर्सत ले है और आए है तो जिंदगी भर हम पैसा ले सके। अरे दे दे, तोहरा भैनी भैना हो। चला ठीक है, वहाँ ट्रैक्टर बजावा, ये जेसीबी ला के खींचत बा, रखा फोन, हमरे पैसा वैसा ना रखा। चला ठीक है, अब के के लगाई? तोहार भैया नहीं क्या गया ना? के के बताई हम? अब तोहरे जीजा के लगाई, रुका जीजा के लगा ट्राई मार लेते ही। चला ले तोहरे जीजा के लगाई, बतिया ले, बतिया। हेलो। हेलो। हाँ जीजा। हाँ बोला सड़ुआइन, का बात हो? हम कहत हई तनकी कुछ पैसा हो त ननकी के तबीयत खराब रहा, दे देता तो खून चढ़वाई देत, ओकरे खून ना बा देही में। अरे खून ना तो पैसा के व्यवस्था कइल ना का, हमरे लगा मुँह उठा के फोन कइ दू। अगली दाईं 10,000 दे रहे, न कटाऊ। तो ना बात कहाँ से देई, अब होइ जाए देबै करब, कहाँ अगर होई तो भेज दे, लड़किया तोहार मरे चाहे जिए, हमसे ना ले दे के बा। का जीजा, अब इहे कहबा? दुनू जने हाथी हाथी की नाई देखात है, अपने खुनवा एक आध जने उतार के दे देता न। उनके सुअर के मरीज जौन हन, उनका खुनवा दे देंगे, खुनवा उनका ना सही पड़े। तू हाथी ना कम हऊ, तू दे दे ना। अरे हमरा इसनो पीलिया है। पीलिया हौ? अरे भैया साढ़ू, हम दे देब, शुगर पेशेंट हई, अगर हम एको अंगूर दे देब, एको ml दे देब, तो हम खुद झूल जाब। तू मर जा, लेकिन हमरे लगे फोन जिन करा। चला ठीक भैया, रखा रखा, अब कुछ समझ में ना आया तब का करी? हे बिट्टी, हम कहत हई ननदोई से कह देतू, तनकी पैसा के जुगाड़ कइ देतेन, हमरे बिटिया के देही में खून ना बाटे, चढ़वावे के बा, नाहीं तो हमार बिटिया से, हम अपने बिटिया से हाथ धोइ जाबे। कहो भौजी, ननदोई तोहार हमें खुदे ना देते न, हम कहाँ से देत हैं पैसा? तब न जुगाड़ करिहैं। कहाँ से जुगाड़ करही? का बेटी, तू डरते कहत हऊ, अब हम का करी? एक एक रुपये भी दुख हमें खुदे तरसाई ना होत है, हमरे पल्ले कहाँ बाटे? ए भौजी, हम तो कहब ना, तोहरे हिस्सा एक बिगहा खेत बा, उहे कहीं बेचवाई दे तू काहे के। ठीक कहत हऊ बिट्टी, अब उहे करबै करब, का करब, जब ना जुगाड़ होए त। अरे हे छोटका, कैसन खेत बेचे जात यहू? का करी दीदी, हमर बिटिया खून ना बा देही। अरे छोटका, हम गहनवा कौने दिन रात बिने धरे आई? चला दे दे, बिटिया के जान से ज्यादा बढ़िया का गहनवा? चला, चला, उठा, उठा रानी, देर जिन करा। चला दीदी, जब एक डॉक्टर ने 50 डॉक्टर लेके चला, खूने के हम तो नदी नार बहवा दे। देखा, छोटकी भौजी, बड़की भौजी बहुत गरियावत रहेन, आज उन्हें काम दे रहीन कि ना? डॉक्टर साहब, ला पैसा, हमरी बिटिया खून चढ़ावा फटाफट। टेंशन मत लो, कोई दिक्कत नहीं होगा, हम अपनी कोशिश करेंगे। चलो, साइन कर दो। ठीक है साहब, ठीक है, चले। चलो, चलो, आओ, जाओ, आओ, जाओ। चढ़ावे और जिंदा बचावे। अरे भौजी, दीदी, तोहें इतना हम कुल कहे रहे, गलती की माफी मांगत है। तू तो हमार भगवान हो। तोरी ना केहू ना बा। भौजी, इतना छोट छोट गोड़वा लेके भगवान बनी गऊ। तू सब उठत जाता, का करे इतना रोवा छतिया था, का हम बेगाना है, घरे खाना चाहिए। हाँ भौजी, सही तब है। जैसे हमार बिटिया, वैसे तोहार बिटिया, बिटिया त बिटिया। सही, सही। ओकर जान बच गई बस, रोए गावे जरूरत ना बा।